एक बात हमरे समझ में ना आवे, जैसे इनके घर से हम लड़की विदा कराए लइ जाइत है, ये सब रोवे गावे, जतना शोक मनावे खोए मनावे, लेकिन तोहरे दुइ जने बिना हमसे हियाँ मार एकदम रोए बहाए दियत हो, आँख लाल भए है एकदम। माजरा का है भैया? तोहार दुइ जने के मामला हमरे कम समझ में आए है। आय? बोलो भैया, काहे इतना दुख तकलीफ में हो? कुछ हमरे लायक होए तो बताओ, करी यही लागे हमका। मने यहू से फाजिल कुछ करे के तोहार विचार रहा, हैं? पूरे मोहल्ला के का, पूरे गांव क्षेत्र के हमरे रौनक ले जात बाटो, हैं? खुशी के कारण एक ठो रहा यह है, या तू बिलवाए चला जात हो और का उजाड़ देबे रहे हो हमें, हैं? घरा फूंक देबे रहे हो हमार, जौन तू करत हो तौन करे जाओ, हमरे दुख तकलीफ में ना बाझो तू। हाँ, सही तो हुआ है। मने कौनो में जीव लाग रहा था गाँव में यहाँ, मारे एकदम सब चौपट कर जाओ, ओकरे बाद में आए तकलीफ पूछे। खाली हमही दुइ जने नाई, हमरे गाँव में 80 घर है, जाए लड़के कुल हमरे उम्र का है, कुल छाती पीटत है। तो तू केकर केकर तकलीफ दूर करबो? तू सबके दुनिया के तकलीफ में न बाझो, आपन तकलीफ देखो, जानो। जीजा, अरे पंडित जी बताए रहे 12:30 बजे तक मुहूर्त है, चलो तू आपन काम निपटाओ। इनके सारन लाखरन के चक्कर में तू का बाझा हो, इनसे बातचीत के है कौनो लाभ नाई है जीजा। चलो गाड़ी तैयार है, स्टार्ट के है, ड्राइवर अगोरत है, तू न जानी का बात कही छाँटे हो। फिर चला आयो जब तुहैं इनसे सबसे बतुआए क होई, अबहीं तू जाओ नाहीं मुहूर्त खराब होइ जाई कुल मामला एकदम से। ए बवंडली, हियाँ हमार जिंदगी खराब होन चली जात बा, तुहैं मुहूर्त का लागा, अब्बा यक्का कनपटी 50 झापड़ मारब, करिया धइली करिया। देखत ना, ये सोझे सोझ कहत बाटे कुल लड़कवे, गाँव भर के नवा लड़कन के छाती पे सांप लोटत है, गाँव के रौनक देखत काव काव कहत है कुल। या दोनों बिनावा 6 बजे से रोवत है हियाँ ठाड़ होई के। वह हम हाल चाल पूछ लियन तो तुम्हें बहुत ज्यादा दर्द होए लागा है। तब जीजा अब का तू पूछे पछोरे में लपटियान हो? पूछे पछोरे के लिए तुम्हें पूरा एक साल के मौका दीन गए रहा, तब नहीं कुछ पूछ पछोर पाइन। अब पूछे पाछे चक्कर में पड़बो जीजा तो मारा बहुत जाबो। हमरे लोग जौन मारब तौन मरबे करब, पुलिस अलगट्टे घसीट के मारी बहुत। अब बियाह होइ गए है, तू जीजा होइ गए हो हमार, तो अनाप शनाप बोले मजबूर न करो एकदम से। जौन करे आयो है तौन काम करो, लइके जाओ, मेहरारू पाई गयो है। अब ई दुनिया कहानी के है कौनो फायदा नहीं है। चले है बिना मतलब नौटंकी बतुआए, समझाए समझ में ना आवत, बिना जरूरत के बात करत हो तू जीजा, तब का कही और? हे विधाता, अब तू ही हमार मालिक हो, हम तो तोहरे ऊपर कुल छोड़ दियन रहा। देखो ये जबरई का होत भाई हमरे साथे। अबहीं जबरई के माने तू जान नाई पायो जीजा सही सही महिया। तू बस इतना काम करो जौन तू कर सकत हो, गाड़ी स्टार्ट कर लियो, आपन मेहरारू ले लियो, सुकून से जाके घरे पहुंच जाओ, सुख से जिंदगी जियो। नाई हमरे गांव का रीत रिवाज बहुत उल्टा है जीजा। हियाँ जीजा लोगन के खाली बस यह जान लियो, जैसा घर के अंदर घुसे, बियाह के पंडाल में बैठे, ओकरे बाद से मामला सब समाप्त हो जात है। तब भलमनसाहत यही में है कि जवन काम करे आए हो, ओका सिद्ध कई के अपने रास्ता जाओ। बहुत ज्यादा इतिहास भूगोल जाने में ना बाझो, ना साधु सन्यासी तुहें हो जाए के परी, समझो? अब एक दाईं यह समझाए देत बा, दोबारा समझाई बमझाई नाई जीजा। वह कुल जूता नाई, मोबाइल चुराए ले रही हमार, यही से 50,000 रुपया दे दिए के पड़ा है। हमें बहुत खुशी से नाई दिहन है इतना रुपया हम। अब यक्को थप्पड़ मारो भर ना बप्पा का बताए देत है, मैं ससुराल में खड़ा हूँ। अब हियाँ यक्को झापड़ बर्दाश्त नहीं करब, पटक दियब चाहे तरही रही का। साफ सुथरा बात सुन लियो हमार। हम तोहार इज्जत बचावे खातिर 50,000 रुपया कुर्बान कर दिहन है। जब कहूँ गलती से मोबाइलिया खोल ले होती मैं कुल ना, तो दुइनो जने काड़ा जाइत ही। बियाह गवन बियाह रह जात, जानते हो कुछ है जाए नहीं, हमरे ऊपर चढ़े बैठत हैं बिना मतलब के। हम एका कुल एक्कौ सुनब नाई बिगाड़ू, साफ सुथरा बताए देइत है। यस सार तू तौआन रहे बियाहे खरती कि 1 रुपया दहेज नाई ले पायन हम, यही जल्दबाजी के चक्कर मा फ्री मा हियाँ बियाह करे के पड़ा तोहार। ऊपर से 50,000 रुपया के नुकसान बर्दाश्त करे लायक बात है नाई है। तेका चिल्लाते हो ना बप्पा तो बहुत नीक रहा, तुहें तो बिल्कुल लाज लिहाज कौनो रही नाई गए है यार। ससुरारी में ठाड़ है ना भाई, चार मनई सुनिहैं तो काव कहिहैं, कुछ समझ बूझ के बतुआओ। मेहररुआ पाई जाए दियो हमें, हम तुहें कमाए के दे दिया 50,000 यार, माफ कर दियो दादा। तोहरे तो भूसी हइये है 50,000 रुपया कमाए लायक, उहो मेहरारू मिले के बाद कमाइहैं ससुर। बहुत जने कमाने, अब तू कमाबो हम देखब। चुप्पे ठाड़ रहो ना, ये बे मार के देहिया भर करिया कइ देब, तोहार चीन्हे ना अइबे, ओका बताए देइत है। अरे राम पदारथ, हुआँ बरतियम सब लड़िका हेरत बाटे, बिदाई के महूरत निकरा चला जात बा, तू हियाँ का आए के बयम्मर नाझे हो? अरे बलबो नास भनई के। हाँ भइया बिगाड़ू, मने बियाहवा के पहलवा तो तू मेहररुआ बिना निकसा चला जात रहो, अब मेहरारू पाइ गयो तो चल के बिदाई कराओ प्रेम से, हियाँ कवन पंचायत छाँटे हो तू हो? का बताइ दी कवन पंचायत छाँटे हैं, या नहीं पूछो बाप से हमरे। यहाँ अकेले में बुलाए के चार पाँच झापड़ हमें मारिन है। मने ससुरारी में केहू केहू के मारत है, इन्हें समझा के लेके चला जाना है, पता नहीं का कर डाला, का बताइ देत है। ना ना बिगाड़ू, कुछ करे धरे जरूरत नाहीं है, तका शांति से खड़ा रहो, हम पूछित है का मसला है। कहो राम पदारथ, मने तोहार बुद्धि विवेक चराई चला गए है नास भनई के। जैसे दुल्हा बना है आदमी, एकरे बाद तो वैसे वका उमिरिया भर मारा पीटा जाए के, काहे को वका बिना मतलब साइत सगुन कइ दिहो तू आ जाए। झूठै थोरौ मारेन है का सारे कहिया, जूता चोरवाई में 50,000 रुपया दया है। 50,000 मने कौनो छोट मोट रकम होत है काका? उखुरी बेच के धरे रहन, सार लइके बिलवाए दिहिस हम्मै, तब का करी, पूजा करी कर सारे का? हैं? बताओ, हमें कमा धमा के एक चवन्नी नाई है, दहेज 1 रुपया हम लाए नाई पाएन, कुल खर्चे होत बा आज महीना भर से, और ऊपर से 50,000 रुपया हमार सारी पानी में डार दीस, तब का करिए कर? कहो बिगाड़ू, 50,000 के रकम तू जूता चोरवाई में दे डारो, यतना बड़ा घोर फूंकन निकरो तू। साली खाली नाव खरती आधी घरवाली होत है भइया, वकरे चक्कर में इतनी बड़ी रकम तू बर्बाद कइ दिहो। जैसे एक मेहरारू तो तू पाइन गए बाटे, दूसरी के चक्कर आजू से चलाए दिहो तू। यहमिया नाई करे रहा तुहें भइया। बताओ, इतनी गाढ़िया कमाई राम पदारथ के, और तू ऐसा लुटाए दिहो, तो मेहमान तो बनता है चार छह झापड़। अरे कुछ हमरौ सुन लेबो विधाता कि अपना धइके हुले रहबो। वह कुल जूता के जगह ही मोबाइल चुराए ले रही हमार। और मोबाइल में ऐसा ऐसा आइटम रहा हमरे कि जो गलती से वो खुल जात तो बियाहवा होए के बदियो मेहरारू न मिलत हमें, मारा जाई तो अलगट्टे से। उहै कुल बचावे खातिर 50,000 रुपया कुर्बान कर दिया ना, ओका डराही जान लो, डराही भरन है। यही नाते हमें बख्शो, और हम आज भी गंगा गौरैया उठाए कसम खाए लेत है कि पहिले इनके 50,000 रुपया कमाए के पूर करब, ओकरे बाद घरे लौटब। अब छोड़ दो भइया हमें। मने मोबाइलिया में यस कवन अगिया बैताल तू भरे रहो कि वका केहू देख लिया तब इतना बड़ा हिलकांड होइ जात हो? यका तो पूछबे न करो काका, ऐसा जुग जमाना आइ गए बाय कि मोबाइल से खाली वह लड़का बच्चा नाई पैदा होते, बाकी सब कुछ होत है आज के जुग जमाना में। अगर ई बात रही बिगाड़ू भइया, तब तो तोहार मजबूरी रही, तब तो दियब जायज रहा। राम पदारथ यस है कि मामला यहीं तहबह कइ देहन लाभ है, ये पहाड़ कुछ कह नाई सकते हो। अब चलो शांतिपूर्वक लड़किनी विदा कराओ, घरे पहुँचाओ। करबै करब हो चिरौंजी भइया, अब जीव के जरे जवन मूड़े परी कुल करे परी हम्मै। जब यस नालायक औलाद सारे पैदा होइ जाए, तो ई कुल दिन देखे खत्ती महतारी बाप का तैयार रहे परत है। हमें नाई अनुभव रहा, आज से वह होइ गए। अब यस है राम पदारथ, ई शुभ साइत का समय होए। यह समय बहुत ज्यादा दुखित मन से काम न करो, नाहीं तो उमिरिया भर तुहैं झेले के परी। बिगाड़ू भइया, अब बात जहाँ तहाँ छोड़ दियो, वैसे या पहाड़ चर्चा कीन जाए घरे, चल के लड़किनी विदा कराओ फटाक से। अब तक चेहरा पर हँसी खुशी रहे तो ज्यादा ठीक लागी। अरे मोहना का पूछे का, मेहरारू पाई गए है, वैसा ही गल के गोबर भय बाटे, तकलीफ तो राम पदारथ का है। अब ओखरी मूड़ परा है त मुसरे कमन गिनती करी बाबू। चलो भइया, चलो दादा। बप्पा हो, जवन नौकरी वाली मेहरारू तू हमें करती हेर दिया है ना, वकर दर्द हम झेल लेता है। यही नाते तुहे सबका बुलाएन है कि हमार फैसला कइ दो, अब ना झेल पाइब हम। सबेरे लैट्रिन में गरम पानी धरे से शुरू होत है हमार दिन। वकर नाश्ता, खाना, कुल बनाई, घर का चौका, बर्तन, झाड़ू, पोछा करी, वकर बैग, बस्ता लइके स्कूले जाए छोड़ी। यहाँ तक चलाऊं रहा। अब कहते कि तू नहाए खाना बनाओ, ई ना कह पाइब। जानो, यही ठंडी में हम सबेरे 6 बजे उठ के नहाए ना पाइब, चाहे रही चाहे धस जाए, का बताए जाए बाय। अरे तो नहाए कौन आफत है बुधई, सबेरवा नला से पनिया गरम आवत है भइया, दो बाल्टी भर के फट से नहाए लीन करो, नहाए खरती आफत काटे है बिना मतलब का। हम तो जानी कौनो बड़ा भारी कांड होइ गया है। ए पंडित, कानून न चोकरो न उठा के दम मार दे बब्बा, खोपड़ी फाट जाई तार। मने हम डांगर वांगर घेरान, पागल बौरान कि सबेरवा 6 बजे उठ के नहाए ले, हैं? तू तोहार अकिल बुद्धि चले चली गए कहूँ? बिना मतलब के न्याय न छांटे है, बताई देइत है। ना, ना, राम खिलाड़ी, तुहैं यमहन बीचे में आवे के परी, बीच बचाव करे के परी। लागत तो हमहू नाहीं नीक लागत बा कि एक ठो नौकरी के बलबूते पर यहाँ कौनो मेहरारू एतना तपता जनावे। उन्हें बुढ़ई भैया के तो मारे एकदम जरखरीद गुलाम बनाए रखे बा। राम खिलाड़ी जान ले, तू बीचे में आवो, यका कुछ न कुछ तुहैं कहै के परी। अरे काका, कुछ समझ बूझ के बोलो दादा। जैसे लड़किनी के बाप मौजूद बा, लड़का मौजूद बा, यनका सबका करीबी मसला है। हमार दुरौझा काम है काका, समझते हो ये ना दादाई। नौकरी पेशा वाली मेहरारू हुए, मट्टराइन हब्बे, हमें धई के हेंगाई दिए तो हम बेइज्जत होइ जाई बिना काम के। यका कुल कहे तो फुर्सत नाहीं पइबा, बप्पा का बताए देत है। हम खाना दाना बनावे, घर का साफ सफाई करे, लड़का शौचावे, वका खिलावे के जिम्मेदारी ले आन, उहे हम कह पाइब। अब जब यू क्यों कहे कि हम सवेरे उठ के नहाए के तब खाना बनाई, ना हो पाई हमसे, ना हो पाई। हम पहले तोहार कपार फोड़ब तब बाकी केहू से निपटब। ना ना बुढ़ई बेटवा, तू बात का समझत नाहीं हो। जैसे नहाए में तुहैं ज्यादा कष्ट है तो पानी गरम करे वाली मशीन ले आओ, लगाए दो, फट से बाल्टी भर पानी गरम हो जाई, वही से नहाए लियो। ठंडी के दिन चलत बा, बर्तन भाड़ा धोए में दिक्कत आवत है, बर्तन पहले भेज दियो ओका, ओकरे बाद फट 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 साफ हो जाई, कौनो तकलीफ होबे न करी। प्याज व्याज काटे में तकलीफ है, प्याज पहले फ्रिज में धर दो, थोड़ा ठंडा जाए तब ओका काटो। लड़का बच्चा शौचावे में तकलीफ है तो बाजारे चला जाओ, एक ठो बना बनावा पैंट आवत है लड़का का, ओका पहिरा दो, झाड़े फिर दे, उठा के बहा दो। कोई काम का तरीका होत है हमार लाल, वका तरीके से करबो तो तकलीफ नाहीं होई ज्यादा। अब नाहीं तो वहीं जूझा करबो भैया, क्यों तोहार कौनो मदद करे नाहीं पाई, एका बताई साफ। मतलब तू आपन बिटिया नाहीं समझाए पइबो, वसे नाहीं कुछ कह पइबो। हमें नहाए के 72 ठो तरीका बताए देबो। मने तू मनई हुए तरसत रहो नात बने के। ना ना बुढ़ई बेटवा, तू बात का समझत नाहीं हो, बात का गहराई समझो। जैसे हमार बिटिया थोड़ा मनबढ़ रही, अब बिटियावा का हमार मेहररुए मनबढ़ रही भैया। उ सरकारी अस्पताल में मेडवाइन रही भैया, तो वही सरकारी नौकरिया के दम पर हमें शुरुए से लइगा दबाए। हमार उमिर बीत गए चूल्हा चौका खाना दाना बनावत बनावत, देख लो मूड़े कुल बार झरि गए। तो अब एका कहाए में माने में हमें कौनो तकलीफ नाहीं है भैया। जैसे बिटियावा हमार सरकारी नौकरी में बा, तू ज्यादा कानून चोकरे लागो। अब दूसर दूसर रास्ता इख्तियार कर ले तो तू पलहरे के बानर हो जाबो भैया। वह महान न हम कुछ कह पाइब, न तोहार बाप कुछ कह पइहैं। तोहरे पिछाड़ी लात मार दे, तू कत्थुम न होबो। यही से हमार कहा मानो, जस उ कहा, जतना उ कहा, वतने खाली करो, जानो। हे प्रभुनाथ परमात्मा, कहाँ हो तू? कहूँ जो हो तो धरती प्रगट होइ जाओ भगवान। अब हमें सराप दे दो, यही लागे भस्म होइ जाई हम सारे कहिया। हमार मति मारी गई रही, जौन अपने बाप के कहे हम सरकारी नौकरी वाली मेहरारू से बियाह कइ लियन ददई। अब हम जाइत है, घर दुआर छोड़ के हिमालय चला जाब, वहीं आत्मा का परमात्मा से मिलाइब, उमिर में न लौट के आइब, का जाने रहे हो। ना ना बुढ़ई बेटवा, ई तो बहुत गलत काम होइ जाई। जैसे बिटियावा का मटराइन बनावे खातिर हम बड़ा त्याग तपस्या किया ना, बहुत दाम खर्च किया ना भैया। अब ओका खातिर तुहू कहिया कुछ त्याग तपस्या करे के पड़ी, जानो। हाँ बुढ़ई भैया, तिवारी बाबू सही कहत बाटे, जैसा बियाहवा कइ चुका हो, अब वो महन कौनो परिवर्तन होए न पाई। साफ सुथरा बात सुन लियो, जतना घर कमवा है, जवन जवन तोहरे मूड़े परत है, अगर वका खुशी खुशी प्रेम से करे लगबो तो तुहें वही में आनंद आवे लागी। वका तुहें आदत होइ जाई तब तकलीफ नाहीं होई। अब जब रोए रोए करबो भैया तो बहुत तकलीफ होई। राम राम का बताए दी, आपन अनुभव तुमसे हम कहित बाय। यही से यह कुल कामे के आदत डाल लियो और प्रेम से करो ये कुल काम। अब कुल मिला के उहै बतिया भई, जौन शुरू में हम कहन रहा, नहाइन खातिर तब एतना बयम्मर हुअत बाय, त सबेरवा उठ के दुइ बाल्टी नहाए लीन करो यार, बुढ़ई बिना मतलब के एतना बखियाड़ा कइ दिहाव तू। ठीक है परमात्मा प्रभुनाथ, जवन तोहरे सब कहो तौना ही ठीक है। अब जब वखरी मूड़ परा है तो पहरुआ कवन गलती हम करी? चाहे नहाए के बनावे के पड़े और चाहे तीरथ कइ के बनावे के पड़े, बनाई भैया, जा दादा जा तोहरे सब ऐसे। ना ना बुढ़ई भैया, तू दूसरी मेर सोचत हो, हमरे मेर सोचो। बेटा तू पढ़ लिख पायो नाहीं, नौकरी चाकरी तुम्हें मिला नाहीं, तो पैसा कौड़ी का जौन आगम है मेहररुए के माध्यम से तो है। घरा बैठे तुम्हें सारी सहूलियत, रुपया पैसा, कपड़ा लत्ता, साधन सुविधा कुल मिलत बाय। तब नास बनई का घरा टहलियो नाहीं कर पाइबो, बिना मतलब का बयान मत जोते हो इतनी देर से। नहीं, नहीं, करब दादा, करब हमार बाप। जाओ तू दादा, गलती किहन तोहे सबका हियाँ हम बुलाए के। अब हमरे खूब अच्छी तरीके से समझ में आइ गा है। अब कुछ समझावे बुझावे का हमें जरूरत नहीं है, जाओ। बस तोहरे सबका हम शकल नहीं देखा चाहित अपने जिंदगी में, का जाने रहे हो। तू यार बुधई गजब के बौरापन वाली बात कही के हो। जैसे सकल सूरत देखे खातिर तोहरे एक ठो मेहरारू है, सभे मिलके तोहार बियाह करवाए दीन गए है। अब वकर तू खूब नीक के सकल सूरत देखो, और ऊ तोहार देखे, दूसरे चौथे के सकल देख के तू का पैबो, हद बनाई के। जाओ घर का टहल करो, मेहरारू के सकल देखो प्रेम से, और यमहन कुल मा दुनियादारी मा ना बाझो भैया। हाँ भैया, यही में सब सुख है तुहैं।